ना यार, रिंकू रंगदार। कहाँ के रंगदार है तू? हमही जिला के पूरा, हमरे नाम से चाहे रंगदारी। रंगदारी चाहे तोहरे नाम से? हाँ। केहू का तू हड़का के दिखावा, तबे तहार मानब हम रंगदारी, काहे कि पूरे जिला में तहार रंगदारी चलत है। सही? हाँ। किसको करना है? केहू का हड़का ला, जान जाए कि तहार रंगदार पूरा, मतलब रंगदारी तहार पूरे जिला भर में चलत है। सही? देखा मनइवा, देखे तू ऐसे डराता है, हमका देखे तोरा पसीना आ गया है। नहीं, हम डरने वाले नहीं किसी। अरे रिंकू रंगदार, कहाँ है भाई? हम अमेजिंग। हाँ, काफी निकाल रहे हैं ना। अच्छा, बहुत दिन बाद दिखाता है, हमने कहा था ही। कब चला गया दूरी का? दूरी काफिला निकाले रहे। अच्छा, लागत है योग सारे काफिला उफिला चलत का, कतो लागत मारवाए न देह महू। ठीक है फिर। ठीक। ऐसी बचे के रहे के पड़ी अब। उठो, हो गई। ओसे मिला यहाँ रंगदार बाबू हैं, तो कर रंगदार, हाँ। क्या? अच्छा, ये बोल रहे हो मारने को? क्या बोल रहे हो? इनका सुनात सुनात ना, इनके भाषा हम समझ लीत है, समझाई तो का? हाँ, समझो। कहा था अगर यहाँ चला जाए तो आप पेट देखे में डर लागत है, मार दे तो भाई कहो भाग जावे। हाँ। समझ गए, समझ गए। तो कहा था कि थोड़ा सा टेम्परेचर ता हाई है, ओकरे बाद ओके। मार रिंकू रंगदार, ठीक है? रिंकू रंगदार नाम बा हमार। रिंकू रंगदार। माटी मिला दे, माटी में। जानत ना है के के भाई अटई। ठीक है। छोटू रंगदार नमवा ले लेंगे ना, तो भाई भाग जाएगा तू। जान ला। छोटू रंगदार? छोटू रंगदार, नमवा लेके मन ना काफिला खड़ा हो जाता है उसका। काफिला? हाँ। तो मट्टी मिला देंगे उनको। मिट्टी मिला दोगे? अभी बुला लेंगे छोटू रंगदार को ना। बुलाओ। तो फिर यहाँ से चले जाओगे तुम। बुला दे, फोनवा करे हम छोटू रंगदार के पास। करो। तू कहाँ बैठा था भाई? स्प्रिंग उस्प्रिंग पटक गई, नई गाड़ी है, चक्का उक्का निकल के भागी तो हाई फाई ता शरीर या इसे लागत है कि अब हैवान से नहीं तो का दानव बना दे हैं यहाँ आई के। सुरी का चक्का उक्का देखा तो ऐसे नाजुक है। तोरे बैठे कुछ भी नहीं होगा गाड़ी का। अरे हम जानता ही ले बुलडोजर है शरीर। ऐसे उनके गाड़ी कब्जिया सोचता है ना, जेकर ओकरे भाई के मार के भगा दिया ना। बस अब ने छोटू रंगदार के फोन लगावत ही, ओकरे बाद ताई अब हम पूरी हुल्ली गुल्ली बंद कर देते ही। देखो बुला, बुला ले यार, ठीक है? रोम रोम भाइयों। देखो फोन लगाओ कोई। सिस्टम पर। लगाओ। हेलो, हाँ छोटू भाई, पता नहीं कौन आ रिंकू रंगदार नाम बतावत है। तन जल्दी चला, तोरे भैया के मार के गाड़ी वाड़ी छोड़ ले आई ठाए। जल्दी चला बा, वही मतलब नलको के पास है। एकर रंगदारी झड़वा देता है, रुका आवा जल्दी से बताई, जल्दी। ए, ए, बैठ, बैठ, बैठ। हाँ, हाँ, बैठ, बैठ, ओका सारे का मैं देख लेते। बैठ, बैठ, एकरी ऐसी तैसी मारे हमरे भाई के। कहा तै रुक जा ना। अब भाई, एक का हम रिंकू रंगदार के हैं, छोटू रंगदार इनका नहीं का, बताया नहीं का इनका? हैं? डर लागत क्या है? जा, वहाँ, वहाँ बैठा जा, हम देख लेते हैं, तू हमारे नामो काफी है ना, नामो ले लेंगे छोटू रंगदार ना, एक बार में सब भाग जाई। पहले वहाँ बैठो ना। सुनाता है तो कहना, वहाँ, वहाँ जा बैठ। अरे जाब्या। ए, कौन हमरे भाई के हाथ लगाई थी? या है, नहीं है। कब है? ज्यादा ते रंगदारी करबे? करेंगे। करबे? कितना मोट के आएंगे देखबा। मोट ओट के आ भाई, तो मरिहे हैं बहुत तेज। ए, मरिहे तो उलाय के तो का तो बे छेड़े दिन उनका। हमारे नाम काफी है तो है ना है। नमो तबा तो छोटू फटीचर नाम है। पीछे साल पूरा शर्ट पहना है, ऊपर से लोअर। एक मारी का पहले, ये ज्यादा बोलता है। पहले उनसे रंगदार बाबू देख ला, मारता तोरे सामने। ए। ऐसन कर पे यार। नमवा है हमार ना छोटू रंगदार। एक बार नमना ले लेनी ना, तो भाई का सपोर्ट है हमारे पीछे। हमारे पीछे भाई का सपोर्ट, रिंकू भाई का पहले देखा सपोर्ट है। पिछवा से पैंटो ना सरका, जा देख के आओ। ये तो भाई डम्फरवा फेल करे यहाँ। हमारा नाम जानता है? छोटू रंगदार। सुने हो क्या तुम? कहाँ सुने यहाँ? सुने का आवाज? देखा तब बोलते हैं, अगर सुने होते तो हियाँ ना खड़ा होते हैं। हाँ, एक तीन गिनती गिनब, तीन गिनती का अंदर अगर हियाँ दिखाई पड़ा तो तो जान ले तोका टाँय टाँय फीस, टाँय टाँय फीस। ए, तू चला जाबे ना, हमका मारबो करिहैं। अरे, रंगदार भैया, राज यार, मरबो करिहैं यार, रे। ए भाई, अरे, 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 अरे। तू रंगदार मारे बहुत। ए भाई, अरे भाई, यार, आज अरे भाई, अरे, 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 नमवा ले लेंगे ना छोटू रंगदार के, काफी है। भाग, भाग। लगा दे।